दुअरिया छियक लिहिन। हलई न दइहैं दुलहिनिया दुलहवा का का? अरे तो ऐसे कैसे हलई दिया भौजी? पहिले नेगवा चरवा दिए। ई लिया, अब यनहन कवन नेग चार लिया ताई खड़ी है रे माई? काहे भैया, तब तो ससुररिया में अपना जाए के खूब नेग चार लूट्या हा, तब ना पूछा कैसे नेग चार। अब हमरे सबके बारी आई त कहत हैं कैसे नेग चार। अच्छा चला चला, अबहीं छुट्टा नाहीं ना, अब छुट्टा करब तो दिया। अरे लावा भैया, केतने के लूट ले है, 1000 का, 5000 का, 10,000 का, लावा छुट्टा हम दियत है। 1000, 2000, 1000, 2000 नाहीं धरे हई, 10 रुपया धरे हई जेबिया मा। अब्बे छुट्टा करा कि एक एक रुपया दे दिया दोनों जनी का। अरे हमारी मैया, का रे माई, भैया देखत है केतना कंजूसी करत है। त भाई बहिन के झगड़ा में हम का बोली बिटिया? त का रे माई, एक एक रुपया नेग हमरे सब लेबै? एतना दिन से इंतजार करत करत भैया के बियाह होए, भैया के बियाह होए, भैया के बियाह होए, दुलहिन आए, तब दुआरी छेकब, तब नेग चार लियब। अब नेग चार लिया टाइम आवा त 1 रुपया मिलत बा। रह दिया, धइ लिया 1 रुपया, अपने मेहरी के दइ दिया, जवन आए हैं। ना साल 2 साल के बाद तोहरे लड़िका बच्चा होइहैं, त दइ दिया लॉलीपॉप खाए ले। हाँ, नहीं तो। अरे देख, देख माई, देख, देख केस बसंतिया चिढ़त बा, देख। अरे त भैया, जवन दिए के होए तवन दइ दिया। दुआरी छेके है नन्हन का सऊ की ब्याह। चला जाए दिया भीतरी, और फिर इकट्ठे कुल नेग चार लिहो दोनों जनी। नहीं, नहीं, इकट्ठे फकट्ठे नहीं। इकट्ठे फकट्ठे, कहिए इकट्ठे लिहो, इकट्ठे तो के कुल मिलाए के है 500-500 रुपया दे दइहैं, एक ठो सूट दे दइहैं, कहिए चला होई गवा। हाँ, और का, जहाँ जई जगह रसम हुआ, तई जगह अलगे अलगे दिया। अरे लावा हा भौजी, नेगवा चरवा दियबू ना हमरे सबके, घुघुटवा काढ़े खड़ी है। नांघई ना दियबई दुअरिया हो, सुना भौजी हमार। लांघई ना दियबई दुअरिया हो, सुना भौजी हमार। अरे बिट्टी, का ठनकन करे हऊ? दिया हो देवर जी, 100-200 दई के निपटावा। हाँ, के हुआ कहत बा? के हुआ घुघुट्टा वाली? अरे दखिनहा भौजी, तू तो सबले ज्यादा कंजूसी है। हाँ रे दीदी, मैं तो अपने बियाह में 51-51 रुपया दई के निपटाई लेहे रही। हाँ, वैसे सोचत हईन, अब क्यों हमरे सबका हिस्सा कटाप होई जाए? अब की हमरे सब माने वाली ना है, हाँ, सबसे छोट मोट और सबसे लास्ट भाई के बियाह हुअत बा माई। और का, अब फिर दोबारा बियाह ना करबू माई बेटवा के। हाँ, अब ना नेग चार मांगे के मिले। अच्छा, यही के मारा सोचत है बहिनी कि अब की लास्ट हुआ तो हम खूब धई के लूटी ली। और का बड़की भौजी, लूटब तो हइये, पद बात लूटबो न करी। हाँ, तो दिया देवर जी, काहे नहीं दे देते? हम तो कहत हई ना, वह मरकहवा बैला और वह पड़ौआ दोनों दे दिया। देखा बड़की भौजी, जब काम बनावे के ना रहे ना, तो बिगाड़ो ना करा, जानियो। मने हमरे सब पड़वा यो, मरकहवा बैला लइके जाबे। का भा बहिनी, केतना कामे आई है तोहरे सबके। आई हाँ बहिनी, हियाँ से साज बाज के विदा कई दियब, दौरा सूप झबिया लइके साज बाज के बढ़िया बैठ जाऊ बैले पे, और ढिक चिक, ढिक चिक, ढिक चिक, ढिक चिक पहुँच जाऊ ससुरारी। ना गाड़ी हेरक ना घोड़ा। हाँ बड़की दीदी सही कही, ना पेट्रोल लागे ना डीजल। पैसा ना खर्चा होए एको। चटकी लियो भतार काटव नाही तो। ये जय भौजाई हैं हमरे, चाहे घर के हुए चाहे टोला पड़ोस के, सब एन्हन अगिया बैठाल हैं, कुल एक्के एक्के खान बोला थी। अरे दीदी, पावे तो कुल ताई मोन के धरे रहे कि ऐसा न हुए हमार नंदिया देख लिए मांगी पारे। हाँ, जियरा डेराते रहत है कि कौनो चीज ये देख न परी जाए। मनई कहत है कि नंद आए हैं, लावा जवन ताई मुँह देही तवन बहिरे कई दी, जवन लई जाए खोए लई जाए। आ इनके सब जनी है, जैसे नंद का देखिए तैसे सब ताई मुँह के धाई लई है। अरे कहूँ नंदिया देख लिए, नजरिया न पड़ जाए, न मांग लिए। ए भैया, 100-100 रुपया पकड़ावा दोनों मिली का, चला भीतरा। देखत है दीदी, देखत है माई के, ये माई तो और अगिया बैताल बा। करे माई, लागत बा जैसे हमरे सब तोर बिटिया हुआ बाई ना करी। जैसे हमरे सब सौतियली हुआ इनका, कहा कि 100-100 रुपया दे दिया। 100 रुपया में काम ना चले भैया, पहले बताई दिया था। अरे तो का लेबू, उहो बताई दिया सोझे, ऐसे ठनकन करे थोड़ा काम चले। बतावा अपन नेग चार लिया, जाए दिया दुल्हन दुल्हा के भीतरी। अरे 100 नहीं लेबै, 50 नहीं लेबै, 100 नहीं लेबै, 50 नहीं लेबै, हम लेबै हाथे कई कंगना हो, सुना भौजी हमार, लांघई ना देबै दुअरिया हो, सुना भैया हमार। अरे बापा रे बापा, सोने के कंगन दे इनके दोनों जनी। मने जेतने के मुर्गी ना, वतने के मसाला। हाँ? 70-80 हजार वाली गाड़ी मिली बा लौकल सौकल ढकढकवा, आ 30-35 हजार के अंगूठी, और बहुत होए तो 60-65 हजार के सिकड़ी बा, और 10 हजार बरिच्छा, 20 हजार तिलक, कुल मिलाए के 2 लाख नाय पूर हुअत बा। और कंगन मिले भैया 4 लाख मा एक ठू, चार कंगन खरीदम त हमका अपन दुलहिनियो बेचे के परि जाई। अरे बहिनी, काहे के गाड़ी का आगे काठ धरती हयू? तिनची सहता वाला चीज मांग लिया। हाँ, कि जवन दई लिहे। तोहरे सब जनी त जवन चीज मांग लियो कि मनई के भकौर न फूटे। जेका दिए के बा ओका खलतीन नाय ना, तोहरे दोनों जनी बहुत पिरात बाय। हाँ, जैसे दोनों जनी अपने में नाय दिही, वैसे सोचत हई न छोटकियो के हमरे सब रियायत कई दी। तोहरे दोनों जनी के हम बहुत रियायत करन हमरे सब। अब की लास्ट हुए, अब रियायत वायत ना हुए। अरे 10 नहीं लेबै, 20 नहीं लेबै, 10 नहीं लेबै, 20 नहीं लेबै, हम लेबै गाले कई हरवा हो, सुना भौजी हमार। हम लेबै सोने कई हरवा हो, सुना भौजी भैया हमार। हम लेबै सोने कई सिकड़ी हो, सुना भौजी भैया हमार। हाँ, अबहीं का आयु ना पॉइंट पर। चला ठीक बा, सोने क हार चाही दूनो जनी के ना, तो सोने क हार हम दिहन। नाहीं, नाहीं, तू झूठ बोलत है भैया, अबे हली जाबा, तो कहबा हम ना दियबै। तो करे बनी वैसे हम अबहीं ससुरारी से आवत हई, कौन कहीं हम तुरंत हरवा तहिका दई दियब? हरवा तो बदियम खरीद के लाउब तहिका दियब ना। जाए दिया बिटिया, जाए दिया, जाए दिया, बहुत ठनगन होई गवा। जब कहत है तो देइहैं, ना देइहैं माई तो फिर तू ही जिम्मेदारी लिहू, बताइ दियत हई। हाँ, अगर भैया ना देइहैं ना तो फिर तू खरीद के दिहू। क्या नाहीं रे बहिनी, अबहीं तो दुलहिन ही आई बा, अबहीं 2-4 दिन शादी के प्रोग्राम ही चले, नेवता वौता खाई लिया, ओकरे बाद देखत हऊ अचार धराई वराई सामान पाए है, तोहार भाभी तोहरे सबकी ताई नियक चार लाए होइहैं, कुल आपन बटुअर सहेज लिया, फिर जीजा अइहैं 4-6 दिन में आने, तो हम तोहार अच्छे से कुल व्यवस्था कई के बकायदे बढ़िया से विदाई करब। हाँ, धोती कपड़ा लाई दिया जाए, और जवन बा डौरा बाल्टी, गगरा, टंकी संकी जवन समझ में आए, तवन आपन नेक चार में दिया जाए, लइके जाइयो। अरे तो मौके पे चवन्नी ना मिलत बाटे, बादी मिले तो मिले, काव मिले। अरे तो काव करी बहिनी, छुट्टा ना है ना एको पैसा हमरे लगा, तो काव दी? अरे 500-500 नाई ना, कम से कम 500-500 तो धई दिया हथवा पे। अब बाद में जौन देखो तौन दिहा। अरे बहिनी, 5 रुपया नाई ना कि हम पान सुपारी खाई ली, तो का थे 500? जे बड़ा कंजूस भाई बा, हट जा बगल है जा, गुठली हलाई दे। नाई, नाई, रहाई दे, हम बिना पैसा ले हलाई न देब। अरे रहाई दे, जब कहत है कि 2-4 दिन में देइहैं, जब विदाई हुए लागे हमार, तब काहे जिद करे? हाँ, तो तुहे मिले ना, तुहे मिले, हमें का मिले? तू तो अपने ससुरे लेके चले जाबू सब। हमें जौन मिले खो यही लागे मिले, नाई दइहे वही ना इनके सब। तो करे गुठेली, तैं तो यहीं रहबी ना, तैं का करबी निया के? हाँ, कपड़ा लत्ता, खाना पीना, मेकअप, शौक सिंगार कुल हमरे न सब दिया बे। तो का करबू पैसा लेके? काहे कौनो काम नाहीं लागत का पैसा के? का पैसा करबू? हम कुछ ना जानत, हमका पैसा चाही, हमार नियक चार चाही, पैसा नाहीं। अरे बहिनी, पैसा नाहीं ना हमरे लगे छुट्टा, वादा कइ लिया था, हम तहूँ का दइ दिया अलगे से। रह दे, रह दे, गुठली रह दे, जाए दे। चला ठीक बा माई, तोहरे सबके कहे से मान लिया था, लेकिन हम अबकी जाए लागब तो हमार बढ़िया पुराने तगड़े विदाई करी। चला जाए हो दुलहिन रानी, घुघुटवा तारे तारे खूब मुसुक्का काटती है। सोचत होबू गजब झिकझिकही ननद पाई गे है। अरे नाही दीदी, ई तो तोहरे सबके हक हुए, अपने हक ताई तो मांगत है। तो कौन कही दाइन दिहु निकाल के अपने परसिया में। वहीं पुरखा पुरनिया सब बैठा हैं, बूढ़ा हैं, जेठानी हैं, हमार आदमी हैं, तो हम का करे मालकिन बनी हो? अब इनके सबका दिए बे, अबे दिए बे करी हैं। अच्छा जा दाऊ जा, तू तो एनहू सब ले बढ़ के निकरी। हाँ? हाँ? रहे दे रे दीदी, जाए दे, न दइहे तो बतावा जाए। देखा कैसे फुर्र से लइके उड़ी गवा मेहरी। भैया कम कंजूस बा। अरे भैया तो छोड़, वही जमाना है नौका घुघुट्टा वाली, उनका ना देखो कैसे बोलती रही। सबसे बड़की कंजूस तो यही, ये नहीं निकरी है। देखा हमरे माई के, पतोह पौते बिटिया के भुलाई गए। अरे भवे भौजैया कंजूसई करे करे, ई हमार महतरियो बड़ी कंजूस निकरी गए। अरे वही टाइम पे जवन नियक चार मिल जात है तवन मिल जात है, बादिम का जनी के केतना दियत है। नाय कही से हमार माई की लाव हजारे 500 देवाई दी दोनों मिली का। वैसे खर्री खर्रा झूरे झार हमरे सबका निपटाई दीहिन। अरे अब तो तीनों पतोहिया अवइन लागिन, अब कहाँ दुल्हा के। नाहीं त भल फोन कइ के कहे, "बहिनी, चली आवा, हमार धनवा निरवाई जा, बहिनी, चली आवा, हमार धनवा कटवाई जा। ए बहिनी, मनई ना मिलत है, आवा धनवा पिटवाई जा।" जब्बे हुआ तब्बे आलू खोदावे चली आई, लपक के धनिया कटावे चली आई, गेहूं कटावे चली आई, सरसों पिटावे चली आई। अब कहाँ काम लागी? अब तो पतोहिया आइन गइन, अब तो कइल नहीं है भाई, अब कवन गर्जी बा? भल दमाद के फोन लगाए लगाए बुलावत रही, "आवा, ए दमाद जी, चला आवा भैया, तनी हमार खेतवा सिंचवाई दिया। दमाद जी, चला आवा, पुछनी लइके जाए बा। दमाद जी, चला आवा, नेवता पहुँचावे के बा।" अब ना काम लागे दमादे के। नेग चार कुल बटोर के धइ लिही, अउ दमादे का कदइ पुछबइ नाहीं किही कि लावा 16-32 आना दमदउ के दइ दी। हो, बियाहे के 15 दिन के अगरिया बलाइ लिहिन, "आवा बहिनी घर लीप पोती डरावा, साफ सूफ कइ लिया।" घर दुआर कुल साफ करायन, लिपायन, पोतायन, कुल सर सामान ढुआई ढुआई यहाँ से वहाँ धरायन। अब बियाह होइगा त छुट्टी पाइ गई, न नियग न चार। अब फूंका परै जाए, जब नियगै चार ना मिले बा त का जरूरत बा कुछ कराइन का? जवन कराइ दिहन तवन कराइ दिहन, अब लुआठ न फलानी कुछ करे जइहें। हाँ। अरे का भा रे बसंतिया, तै काहे अकेले बरबरात है? का बरबरात है का? जवन ढेर के लदाई दियो, उहे बरबरात है, और का बरबरात? मनई बहिन बिटिया के नेगे चारे में कटौती नाहीं करत, त हमरे घरे सब कटौती बहिनी बिटिया के नेगे चारे में हुआत है। अरे का ले मैया हयू का तू नाहीं पायू मारे रिसियानी हयू। ई ना कि चली कुछ काम धंधा कराई, दुनिया भर के टहली बाटे, बियाहे घर हुए, त हियाँ ठनुआ ठाने आइके वलरि गयू। का ठनुआ ठाने हई रे माई? पतोहिया पौते तहूँ एकदम बदलि गई। अरे बहिनी, का बदलि गयन पतोहिया पौते तू तो? जब से आए बा दुलहिन तब से नक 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 लगाए है। हाँ, बहुत जवन दई देहे है ना, वही मारे नक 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 लगाए है। हो देखा, सबेरहिन से ही भिरा देहन, दुआर लिपायन, गोबर लइगन बहायन, बर्तन मांजन, खीर बनायन, पूड़ी छानन, कहन भौजी आवत होइहैं, अबे पुरहरे नियग चार मिले, तवन हो देखा, देखाइ दिहिन ठेहुना कुल घरे। अरे बहिनी, का तू हरदम नेगवा, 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 नेगवा रटे हयू? का आजे चली जाती हयू? अरे आजे दुलहिन आई, अबहीं 2-4 दिन रुकबै करबू। अपन जब जाए लागी त जवन हमरे आटे जुरे तवन दियबै बहिनी। का दियबू? देख लिहन का दियबू। लदाई देबू, लइके चली जाब गरुआत। ओ एक ठू डौरा दइ देबू, एक ठू झबिया दइ देबू, आ बहुत करबू एक ठू बाल्टी दइ देबू, एक ठू पुरान धुरान धोती दइ देबू, चली जाबे गरुआत। देख माई, हम अपनी दाई नाय परेशान हुअत है, जाने हमका दियबी नेग चार पुरहरे त तुअरै नाव होए, भइयै के नाव होए। तू त तीन चिप दइ के बिदाई कइ दिया थू, आ हुआँ बेइज्जती झेलक परत है हमका, ताना सुनेक परत है हमका। हमरा दू ठू देवरान जेठान हइन, वन्हन के नैहरे कुछ परि जात है, त टरक टरक भर के आवत है, डीसीएम में भर के सामान आवत है। हमरे डौरम देइहैं, डौरम भर के। केतना हमें शर्मिंदगी महसूस हुअत है, बतावा। हमार बुढ़िया हरदम हमका ताना मारती रहत है, तोरे सबके जाते। मान लिया दुइ जने के हमार नाय देहे रहू, नाय देहे रहू, अब की तो सबसे छोट मोट बेटवा, एकदम पेट पछाना बेटवा के बियाह करे है, अब दोबारा मौका थोड़ा लागे नेग चार लिए का, तो कम से कम अब की तो दइ दिया। अरे तो बिटिया काहे तू हमार जियरा खाइ लेहे है? आवै दिया समय घरी, बिदैया हुवै दिया तहार, ना पाई तो कही वही लागे। देख लिया माई, हम कह दिया था, अब की हम सिकड़ी लियब त लियब, बिना सिकड़ी लेहे जाब ना। अरे का हुअत बा जीजी, हमहू तंची सुनाई दिया। आवा, आवा प्रसाद बटत बा, आवा तुहू लइ लिया। देखत तो हो बहिनी, एक जनी खुदै ना पेट भरत बा। का जानी केतनी लालचाही हैं बहिनी, का पावे, का उठाए लइ जाए, का ढोए लइ जाए नैहरे से। अब की हमरे सबसे छोट देवर के बियाह रहा ना, अब की देखा काव काव लूट के लइके जात ही। सुनत है कि ना सुनत है माई? अब की सिकड़िया हमका चाही, चाहे सिकड़ दिहु और चाहे दिहु हार, दुइ मा से एक लेबै। और हाँ, पाँच साड़ी से कम ना लेबै, पाँच साड़ी दिहु, वो बढ़िया बढ़िया वाली, नहीं का वही डौरा उरा पर के उठा के दइ दिया। अरे हमरी मैया हो, सिकड़ चाही, हार चाही। अरे बहिनी, लागत बा जैसे बियहवा ले ज्यादा खर्चा यनही के ऊपर बैठी जाए। हाँ, अरे दखिनाही, लाख 1.5 लाख का हार आए। अहे जीजी, पाँच साड़ी मांगती हैं, उहउ बढ़िया बढ़िया वाली। का सोचत है रे माई, पाँच साड़ी से कम ना लियब। आ सुना, अपने दमादो कपड़ा अबकी दइ दिहु। हमार देवरवा अपने ससुरारी जात है, तब दू दू जोड़ी सूट पावत है, जूता, सैंडल, चश्मा, कुल पावत है। तू अपने दमादे के ताई सफारी सूट सियाई दिहु, जूता लाई दिहु, चश्मा लाई दिहु। अब हाँ, हमरे लड़िकन के अबकी बढ़िया बढ़िया कपड़ा खरीदियो, हमरे लड़िकनो के दू दू जोड़ी कपड़ा लाई दिहु। खूब बढ़िया गरु गम्हीरे हमार विदाई करियो, अबकी हम पहिले बताई दिया था। ए हमारी मैया हो मैया, अरे जीजी, इतनी ललचाही नंद तो हम कहूँ देखे नाई रहे। अच्छा ठीक बा बहिनी, जा जवन करे धरे के बा जा करा धरा, और जवन आटे जुरे तवन दियबै बहिनी तुहका। अब का करे के बा माई, जवन कहत है चली करी धरी। बहिनी दाल वाल भेग थोड़ी बैठा बैठा बनाई दिया, बरा छानी लिया और पूड़ी उड़ी छानी लिया। अब ना तो रिश्तेदार सब बटुरा यहाँ सब खइहैं ना। तो करे माई, 3 दिन होएगा दुल्हनिया के आए, वहू से कुछ बनवाबू बनवाबू कि नाई? अब हम माई चूल्हा उल्हा काम करे ना जाब जानियो, हम वही बहरे चलते गोबर ओबर बहाई देबे, चारा पानी जौन करे खोए कई देबे, जाते घास काटी लाब और चारा लाई के बाली देबे, अपन खवाए वाई देबे। दुल्हनिया से कह दिया बनावे खीरी उरी जानियो। अबहीं सब खपड़ी पर ना चढ़ावा, नाहीं तो परकाई देबू तो कुछ करबो न करे। अरे हाँ अम्मा, दुल्हनिया के चूल्हा के रसमियो तो करावे के रहा। आज कह दिया दुल्हनिया बनावे खीर उर। हे भैया, जा दुल्हनिया तंची पठाई दिया तो दिया घुमाई। अब भले हमरे सब बहुत किहन, अब पतोह आइगे, पतोहू से काम वाम कराओ। अबहीं से परकौआ ना परकाओ, ना खपड़ी चढ़ जाइए ना तो उतरिहैं ना। हमरे सब कई दिन रहब, हरे गारे 2-4 दिन का आउब, बाकी करे तो वहीं के बाटे। हाँ, तो करे तो हइये बा, करिहे काहे ना, बलावती ना है हम। का अम्मा बलाई हूँ? ओ ही रे मोरी मैया, ई दशा देखा, काल ही आई, आज जैसे लागत बा सबका माई होई गई। अरे मुड़वा पर आग धइले हुआ थी, ये दुलहिन मुलहिन हुए भला? अरे कम से कम घुघुटवा तो काढ़ी लेती हूँ। आज ये दीदी इतना गर्मी हुआ थी बाटे, का घुघुट काढ़ी, वैसे घर में की हइये बाय, अपनन सब तो हई। अरे हमारी मैया हो मैया, हमारे सबके दू दू ठी लड़का होई गए, लड़का अब स्कूल जाए लागे, 10-10 साल के होई गए, तवन हमारे सबके माथे पर के घुघुटे ना उतरत ससुरारी में। अइया काल है आई, आज ऊ होई गए पुरानिया। अरे दीदी जमाना बदल गवा, अब आजकल केहू घुघुट फुघुट ना काढ़े। अरे हमारी मैया हो मैया, देख लिया माई, तोहरे पतोहू का तो जमाने बदल गवा। तंची संभर के रहियो माई ऐसे, ई तो हमें वनहना ले ज्यादा तेज लागत बिया। अरे जमाना भले बदल गवा, लेकिन तू ना बदली जायो। हाँ, हमरे सब केतना दिन हियाँ बैठी रहब, 4-6 दिन में चली जाब अपने ससुरारी, तो हम अपने सास ससुर का सेवा करियो। हाँ दीदी, करब काहे ना, जब सास ससुर के सेवा हम ना करब तो क्या करे? और देखा तो हई बड़ी सेवा करती है जब से आए है, न कहियो महतारी के अपने हाथ गोड़ तुहे दबावत देखेन, न कहियो मूड़ झारत बान्हत देखेन। ई पतोहू के धर्म हुआ था, फर्ज हुआ था, सबका पतोह करा थी। सास के मूड़ झार बान्हि दिए, सेंदूर टिकुली लगाई दिए, हाथ गोड़ मींज दिए। सास ससुर का सेवा करे के चाही। हे भगवान, काल है आई, आज इतना लेक्चर दिया थी हैं, जैसे लागत बा ये गौनवा जाते बूढ़ा क आरती उतारे लागिन ही, बूढ़ा मींजे खूने लागिन ही, एक डिब्बा तेल लेके। अरे तो हमा काव बा दीदी, मींज दिया था, यही लागे मींज दिया था। लावा अम्मा दिया गोड़वा, लावा गोड़वा मींज। अरे बापा, ई हो बापा, ई दशा देखा। काल है आई, आज खटाचप बैठी गई अपने सास के बराबरी पर। हमरे सबके गेद के दहरा होई गए, अबहीं हमरे सबके सास के बराबरी बैठबे नहीं करी। सास खटिया बैठी रहा थी, तो हमरे सब भुईं बैठ के मींजी थी। हाँ? अब का पता है, अब का पता है पावे, तो बूढ़ा खपड़िया कूद के बैठी जाए। हाँ? रहा दिया दुलहिन, यही जुनिया काई का तुहू संझा वंझा के मींज दिया करा। अच्छा देखा, अपने बड़की दीदी से पूछ लिहू, मझिलक से, जवन जवन कहिहैं अपन बनाई डाला, सब जनी मिलके खीर उर बनाई लिहू और पूड़ी उड़ी छान लिहू, सब अपन जाके बनाई लिया जा। ठीक बा अम्मा, चला दीदी, चला बतावा अपन बनाई ली। जा बहिनी जा, त जा चरियवा काटी ला, ले कोयरवा बाली ले। अच्छा ठीक बा अम्मा, हम जात है चरियवा काटे, लेकिन जानत है माई, तोरे दमाद आज सबेरवा फोन करे रहे, बिहान नहीं परसों वही आने, तो अपन हार वार हमार खरीदवाए दे, चाहे हार ले दे चाहे सीकड़ ले दे, और साड़ी वाड़ी कुल खरीद के अपन व्यवस्था कर दे, हम अइहें तो परसों में लेके जाइहें। ठीक बा बहिनी, तू जा चरियवा काट के लावा, हम तोहार व्यवस्था करत है। भवानी परे जाए कैसा ननद हई, जब से आए हई तब से देखत हई, नियगई चार उहई, नियग चार उहई, नियग चार, 24 घंटा दिमाग के अब नियगई चार इनके घूमत बा। का जानी केतनी लालचाही हई दादा, हमरे सब कहियो नियग चार के नावे ना लीत अपने माई दादा से, जवन मिलत तवन धई ली थी। और यही तो दादा ये गदहा खरना आधी देहे हैं। तो कहो अम्मा बसंती बिट्टी के हामी तो भर दियो, हरवा दियो बे, कहाँ से दियबू हरवा? 1.5 लाख से कम मा हार ना आए, सोना मामूली ना जाना, बहुत महंगा होई गा। हाँ अम्मा, अब्बा काने महका है इतना पता नहीं भलिए जा, तो 10,000, 12,000 का मिलत है, तो सोने का हार तो मिलबे करे 1.5-2 लाख में। बतावा ली, 1.5-2 लाख के तो हम दहेजै नाय पाए है, ससुरारी में तना नियगै चार नाय पाए ही, अब 1.5 लाख, 2 लाख के करी ताई हार गढ़ाई अब। अरे भैया का करी, ई तो हमार जीव खाई लेहे बा, ना लइके दिए बा तो बड़ी नंगाई करे। अहो, मनई विदाई में दुई धोती पाई जात, वही में खुश होई जात। ये कहत हइन हमका पाँच पाँच साड़ी चाही। हाँ, और लड़िकन का कपड़ा ऊपर से, और ऊपर से भतारा के हिस्सा लगाई ली। भागा भौजी, बहिन हुआ कि लुटनी हुआ एनहन। का बताई भैया, पैसवा नाई न वतना, और हर वक्त ताई जिद्दियान बा, कैसे तू लिए बाबा करी ताई सोने का हार। अरे हे छोटकू, हम दिमाग बताई। हाँ बताओ भौजी। एक काम करा देवर जी, तू चला जा सोनारे के दुकानी पे और कह दिया सोनार से चांदी का हार बनाई दिए और वहीं पे सोने के पानी चढ़ाई दिए। माने नकली हार? अरे तो का करबा, 1.5-2 लाख बा तोहरे की हार गढ़ुबैन की त उहे सोने के पानी चढ़ुआए के भैया और हार लाके दे दिया, अपन पहिर के जाए। अरे हाँ भौजी, तै तो बढ़िया दिमाग लगा। और का भैया, 1000-2000 में निपट जाबा, मिल जाए फुर्सत। अच्छा तो माई, परसों जीजा उबे करिहे, जाई हम बजरिया चला जाई और दीदी के ताई हरवा लाया। अरे भैया, का उहे हरवा लिए के बा? और ओकरे लड़कवन की ताई कपड़ा लावे के रहा, ओकरी ताई साड़ी वाड़ी लिए के बा, और अपने जीजो के ताई ले दिया एक आध जोड़ी कपड़ा। अरे अम्मा, बियाहे में इतना खर्चा खुदई लाग गए बा, इतना रुपया खर्च होई गए बा, का तू खर्चा में खर्चा बढ़ाए है? वही दौरवा दुनिया भर के साड़ी तैयार बाटे, वही मा के साड़िया निकाल निकाल जवन नीक नीक हुए, बढ़िया बियाहवा में साड़िया खरीदे रहू, ओकरी ताई छोटकी के ताई। डिब्बा में कुल खलिहाय खलिहाय हमरे सब धरे है, बढ़िया पन्नी में भरी भर साड़िया, और वही डिब्बा में कई दिया जाए। हाँ अम्मा, कह दिया जाए डिब्बा वाली साड़ी दिया था तुमका महंगी वाली। एक एक जोड़ी कपड़ा वनके लड़कवन की ताई खरीद दी हूँ। अहे अम्मा, तिलकिया पैंट और बुसर्ट कपड़वा चढ़ा नाई ना, वह वाला उठा दे दी वनके दुल्हवा का। चला फिर ठीक बा, जब कुल घर ही न बा त का करबा खरीदी। लेकिन भैया मर मीठा त लियाइन का परे, लाई गट्टा, जा बजरिया से हरवा ले आवा, और वैसे लाई ले लिहा एक आध पन्नी, गट्टी वट्टी खरीद लिहा, अपन व्यवस्था कर दिया, अपन जब अइहे तब जइहे। अब जा तोहरे सब जनी जा, जा अपन मिलजुल के बने बने लिया। बहिनी, तोहरे विदाई सर सामान कुल जुहाई दे है, अपन देख लिया, कौनो कमी हुए तो उहो बताई दिया। अरे बिट्टी, हरवा के डिजाइनिया देखा बढ़िया बाटे, कापी मा से सेलेक्ट कई के बताए रहन हमरे सब, कापी में से ऑर्डर दई के बनवाइन ही देवर जी। करे भौजी, असली सोना हुए? ई लिया बहिनी, यहू कौनो दुई राय बा? तुहे कौनो डाउट हुए बहिनी, लावा हमका दे दिया। आवा बे ले लिहो। का जानी केतना चिरौरी केहे बाद में एक ठो हार मिला बा, त एनका दई दी। अब जात हई ससुरे पहिर के जाब देवरानी जेठानी के जराउब कि हियाँ। अब करे हे माई, कहे रहन हमरे बूढ़ा के ताई एक साड़ी लाई दिहु, दई दिहु, एक ठो हमरे देवरानिया के ताई, एक ठो जेठानिया के ताई, और दुई धोती हमरी ताई। अरे तो बहिनी देखत ही नाई हो, कुल एक, दुई, तीन, चार, पाँच साड़ी देहे हई हम। अरे तो एक ठो बूढ़ा के होई जाए, एक ठो हमरे देवरानिया के, एक ठो जेठानिया का, तीन होई गए, दुई साड़ी हमार। अरे बहिनी देखती न हो, अबहीं बियाह किहन दुनिया भर के खर्चे रही, अब जवन पावत यह तवन लाई जा। अरे तो एक ठो नौकी भौजी से कह दे हो तू दई दिया तीन, वही तो पायन होई है बियाह रहवन के नीक नीक साड़ी। देखत हऊ बहिनी, ये नंदी हुए कि घर लुटनी हुए, बतावा, इतना इतना पाए ही तब इनका पेट नाई भरत बा। पाँच साड़ी लिहे हैं, अब इनका कमाई साड़ी ना इनका कुल दे दिया, हम कौन दिया? लावा दिया हो नौकी भौजी, रोजे तो नीक नीक पहिरत हुई, मा से कौनो दई ना दे। चार पाँच साड़ी हम पाएन है दीदी, वही मा से का तुहे दई दी, तो का हम पहिरब? तोहरे नैहरे वाले निज कंजूसे है का, पाँच साड़ी दई के विदा की है। करे माई, कौन कौन साड़ी त हमरे ताई खरीदे है? कह रहन तीन बढ़िया बढ़िया साड़ी हमरी ताई लिही। अरे बहिनी, इतनी महंग महंग साड़ी देहे हैं अम्मा, छाँट छाँट तो का, अब भाई तुहे नीक नाई ना। देख ना भौजी, तू तो नाहिन बोला तो बढ़िया रहे। ए नहीं तो अपना तो देती हूँ ना, अब मिला तो बात वहू भेड़ पारत है। करे माई, कहन हमरे लड़कन की ताई दू दू जोड़ी कपड़ा खरीद दे है, जूता चप्पल सैंडल खरीद दे है, ना लेहे है का? अरे लेहे है बहिनी, उ का नोझरवा में भर भर कुल धरा बा। हमरे पिंकी के पापा सफारी सूटवा ना लेहे? अरे बहिनी लेहे है, उ का नोझरवा में धरा बा लाल लाल। जूतवा लेहे है कि ना उनकी ताई? जूतवा, चश्मावा, कुल लेहे है बहिनी, कुल लेहे है। कुल यही बक्सा में भर लिया, लेके जा। हो हे निपोरी, ई सोफवा हमार माई दादा हमका दे रहे, तो अपने बहिन का दे दिया था। ए मलकिन, जैसे उ हरवा असली न हुए, वैसे ई सोफवा असली न हुए। आपन न हुए, आपन धरा बा कमरवा में, अपनी खान कपड़ा खरीद के और वही लकड़िया के पटरवा पे रुई बिछुआए के वही में सलवाए देहे हई। कुलिया का हजार खर्चा बैठी बाटे, सस्ते में काम निपट जाए, अच्छा ही बा ना। हई बक्सावा, बक्सावा दे दिया बा। अरे, उ बक्सवा बहुत पुरान बक्सा हुए, बूढ़ी वहमा कपड़ा वपड़ा धरती रही, जब मरी गई तो वहीं बहावा रहा डंडवरवा पे ले जाए के, वही पेंट करवाई दे है, नवा देखात बा। चला ठीक बा, जैसे ललचाही नंदी है वैसे कंजूस माई महतारी भाई है। आ एतना ही नाई बहिनी, एतना लड्डू मंगवाई दे है, एक बोरिया लाई मंगाई दे है, गट्टी मंगाई दे है, आपन अब लइके जा। त माई डीसीएमवा बुक कई दे, लदवाए के लइके जाई। अरे अब तो खुश है, अब तो कौनो कमी नाई ना। अरे तब जवन दई दे हूँ तब लई जात। हमरी मैया हो मैया, ई दसा देखा बहिनी, एतना कुल पाए गइन तने पर बहिन इनका कमी बा। अब दोबारा आने अइहैं। अब भागा बहिनी, एतनी ललचाही नंद केहू का ना मिला। हाँ? तई आवत ही बहिनी, तई दाई भौजाइन के भूसी निकुल जात है विदाई करे में। हाँ?